बड़की जिज्जी, गोड़ धरी था। हमहू गोड़ धरी था बड़की जिज्जी। खुश रहो बहिनी लोग, खुश रहो, मांग कोख से भरी रहो, भगवान तोहरन के सुखी रखे। अरे बड़की जिज्जी, पतोहिया कहाँ भला ही, नाई देखाए परत ही? दुई रोज तोहरे घरे आयन, देखेन नाई पतोहिया के। हाँ हमार बड़की जिज्जी, दुलहिनिया भला कहाँ बाटी? हे हमार बहिनी, हुई घरहिन दुलहिनिया, जब तोहरे आवत ही तो दुलहिनिया कमरवे में अपने रहत ही। का करी हम, का बोलत हई, काम धाम कइके सूती बैठी हुइहैं, हम का करे जाई बोले डांटे? हैं, का करही बा, बनाई खवाई माजी सैती अपने घर में अपने कोठरी में बैठी हुइहैं हमार बहिनी। फोन वोन आए होई माई महतारी का, बतुआत हुइहैं। अच्छा अच्छा हमार जिज्जी, और बताओ ललका, तोहरे घर के का हाल चाल बाटे? और दखिना, तोहरे घर के का हाल चाल बाटे? सब हमरे घर के हाल खबर बढ़िया बा हमार जिज्जी, जौन बीत बिताए जाए सब ठीक ठाक बाटे। हमरो घर के कुल ठीक ठाक बा हमार जिज्जी। ऐसा नंद लोग आए हैं, का बोलत हई, तो बूढ़ा क लगे बैठी रही तो हम कहन लाओ चली बड़की जिज्जी क लगे तई भर बैठी। अरे बड़की जिज्जी, का तू आपन बभुने ठकुरे के मोहारा बनवाए रहा थिउ? तई भर आओ आओ तो नाई कहतिउ, लाओ एक कुल्ला चावे बनवाई देई, पी ले। बताओ रे हाल, अपना पतोहे के बनावा खात हिउ, गुटकत हिउ, आ हमरन के नाई कहतिउ, लाओ एक घूंट चावे बनवाई पिवाई देई। सही कहिउ दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी कहियो नाई कही कि दुलहिनिया क हथवा चाहवे एक घूंट पी लियो। अरे काहे नाई बहिनी, काहे नाई? रहि जाओ, बलाई था दुलहिनिया का, कह दी चाहवा बनाए लावे। दुलहिन, ए दुलहिन, का करत ही? तनी हिया आवा तो। हाँ अम्मा, बोलो, का काम बाटे? अरे दुलहिन, आई गयू। हाँ ललका चाची, नमस्ते। खुश रहो बहिनी, खुश रहो। अरे हे झिनकू क दुलहिन, तई जाती चाय वाय बनाए लौती। है ता ललका चाची और दखिनहा चाची कहा थी, दुलहिनिया कहियो चाहो नाई बनाई के पियाई, तो तई बनाए लाओ हमार बहिनी, हमार नकिया पुछिया ना कटाओ। जाओ, जाओ चाय बनाए लाओ और सबके पियाई दियो। अरे अम्मन कौन बात है अम्मा, कहियो तो नाई बताई कि ललका चाची दखिनहा चाची का चाय बनाई के पियाई दियो। ऐसन चाय बनाए के लइके आइत बा ना कि का सोचिहैं ललका चाची दखिनहा चाची, अपने जिंदगी में उमियर चाय पिए ना हुइहैं। हाँ ललका चाची, जाइत बा बनाए के लइके आइत बा, जाइत है बनाए के लाइत बा। अब्बे चाहवे पीबो कि तो पता लागी। जौन तू हमरे बूढ़ा क हरदम भड़कावे लियो हमरे खिलाफ, दखिनहा चाची, ललका चाची, तोहरे दूरेन जनी का सबक हम तो सिखइबे करब। आज तो मौका मिलबे किहा, रहि जाओ। अरे दुलहिनिया, जा तनी जल्दी कइ दे हमार बहिनी, नाई हम्मे ई दियर होई। हाँ, हाँ, दखिनहा चाची, जाइत बाटे। जा दुलहिन, जा जल्दी से बनाए ला, बढ़िया चाय कड़ाके वाला बनाए के लाए, जैसे हम्मे भी नाव पियाए रही, वैसे एनहु सबके बनाए के पियाए दिहो। ठीक बा अम्मा, जाइत बाटे। अरे बड़की जिज्जी, दुलहिनिया तो बड़े सुतार होई गए, केतना बढ़िया से अदब इहाज करत बाटी, कि नाई बड़की जिज्जी? अरे हमार बहिनी, का करी, जब से आई हैं तब से एक एक बात, एक एक बात सिखायन है, समझायन है बैठाई के। हम कहन दुलहिन, अपने नैहरे में चाहे जैसे किहू, लेकिन ई तोहार ससुरार हुए, यहाँ अच्छे कायदे से रहो। तोहरे मर्दे के यहाँ बड़ा मान सम्मान बा। नाई कुछ करबू तो ये कहिया झिनकू मेहरारू यस हई, झिनकू मेहरारू वस हई। तो बच्चा हो, अच्छे कायदे से रहो। तब हमार दुलहिनिया समझदार ही, समझ ही गए। तो हाँ, मने ठीक ठाक हई हमार बहिनी, खाना पानी समय से बनाई के दे दिया थी, हमार बार बार झाड़ दिया थी, और हमें काव चाही? उहे चाहबे करी बड़का जिज्जी, और का हुए चाही? जे कायदे से अपने घर मा रहे, करे, खाए, माने, जाने, बस और का, और का बुढ़ियवन के चाहबे करी। हाँ हमार बहिनी, जनते है, एक ठो हमरे सास रही, भूज खाई, तो हम नाई ना वस कह पाइब। हम अतना निर्मोही नाई हैं, जितना हम अपने लड़कवा बच्चवन के मानी जानी तो वैसे गैरवो का। हाँ, मानो तो अपने, ना मानो तो दूसरे। अरे हमार बूढ़ा तो हमें पसाई लिही बहिनी, पसाई लिही। अब दूर जाओ, पियासन मरो बड़की जिज्जी। हमरे बूढ़ा के नाई देखा थी, जब से हमार जेठान आई है तब से वनही गुणगान किहे हई। नाई तो ललकी रही, कुल कामे में ललकी, ललकी, ललकी। अब ललकी जाए चूल्हे के भक्खरे में, खोजियो खबर नाई लेती। खाली जब कौनो काम लागत है तब ललकी खियरत ही, नाई तो बस वह बड़का हमरे हई, वनही से बोलिहैं, बतुअइहैं, दिहैं, लेहैं, इहे उनके काम होई गे बाटे। हाँ हमार बहिनी, उ तो सही बात बाटे। अरे ललका चाची, दखिनहा चाची, पियो चाहवा और पी के हमें बताओ कस बनाए हैं। अरे दुलहिनिया, जरते पी ली, मुहा जार ली, सेराय जाए दे तब पीत बाटे। हाँ, हमार हमार दुलहिनिया झटपट चाय बनाए के लइके आई गए। तोहरे सब काली हमरे दुलहिनिया कौनो गुने ढंग नाई बा। देखो केतना बढ़िया चाय पिए ही, पियो बा, देखो पता लागिन जाई केतना बढ़िया चाय बनाए रही। अरे हमार बहिनी सुबेरवा चाय बनाए रही एतना बढ़िया ई कि पूरा जान लियो कि रसोइया घरा महकत रहा, एतना बढ़िया खुशबू आवत रहा। अरे अम्मा, हमार तारीफ कम करो, अब ललका चाची, दखिनहा चाची पीहें, खुदे जानी जइहें। अरे वाह, सही बड़ा बढ़िया महक आवत बा चहवा मई से। अरे दखिनहा, संभार के, संभार के दादा, नाई कहूँ ई नेटवा चुई जाए चाह, तो तार चाह और बढ़िया होई जाए। अरे ललका जिज्जी, तू तो बहुत मुरही है दादा, मनो जैसे हम चाहवे नाई पिए हैं, नेटवा चुई जाई। कैसे नेटवा चुई जाई? बहुत बाटियो। अरे ई चहवा कौन मेर लागत बा, ननखार ननखार। अरे पियो ललका, दखिनहा पियो। हाँ बड़की जिज्जी, पीत बा, पीत बा, तुहू पियो बड़की जिज्जी। चाहवा तो हमें ननखार ननखार लागत बा। ई नुअन नुअन भर के ले आई से का दुलहिनिया? का बात करत ही ललका, नुअन भर के? करे दुलहिनिया, ई चाहवा कौन मेर बनाए के लाए हैं? अरे अम्मा, कौन मेर बनाए के लाए हैं? कैसन बात करत ही? जैसे भी ना बना रहे वैसे हजनिया बाटे। चीख के देखो चाहवा। चाहवा तो नीक बा ललका, तू कैसे कहत हई नुअन भरा बाटे? हे बड़की जिज्जी, तोहार पतोहिया चाहवा में नुअन भर के लाई दादा, ई चीनी वाला चाय नाई हुए। हे, हे दखिनहा, हमरे पतोहिया के उललाओ ना, मने हमार चाहवा मीठ बाटे, आ तोहरन के चाहवा ननखार बाटे। आ, ई कैसे हो सकत है? अरे दुलहिनिया, तही बताई दे, ई नुअन भर के हमरन के चाहवा में लाए है दादा रे दादा, ई कौने दिन रात के बदला लिहे है रे दुलहिनिया? जिंदगी में पहली बार तोरे घरे चाय मांग के पिया गा, औहो नुअन वाला चाय, वो बाप रे जाई के। बड़की जिज्जी जैसे कि तरसा कल बड़ा चाय नाई पिए रहा, तहार पतोहिया देखत ही नुअन भर के चाय लेके आई से, बहुत हई हो झिनकू मेहरारू, ई कौन तोर तौर तरीका हो नुअन वाला चाय पियावे के? हाँ? अपने बूढ़न चीनी वाला भर के ले आई, हमरन का नुअन वाला चाय भर के ले आई है दादा। हमरे सब चाय नाई पिए हैं, चाय आँखी नाई देखे हैं। जा, यह तौर तरीका सीखियो है, हाँ? यह तोर माई दादा सिखाए रही कि तो के चाय मांगे एक कप तो तेकर नुअनवे भर के चाय दे आओ पिए का। ई बेइज्जती तो नाई बर्दाश्त है बड़की जिज्जी। तोहार पतोह ही हमरन के बेइज्जत खाली किहिस है, और कुछ नाई। भवानी परे यस चाय पे, आग लागे सुलगा फूटा परे यस चाय पे। यसे नीक तो हमार करिक्का चाहवा है। जा हमारी जिज्जी, नाई पियावे के रहा तोहरे दुलहिनिया कैसे कह दिया कि ताकि जिंदगी में हमरे सब अब चाय ना मांगब। बाप रे बाप, इहे हुए देख लियो, दुलहिनिया तोहार बहुत चतुरी, सोचे होई कि अब ना कब्बो कहबिहे मुंह खोल के। करे दुलहिनिया, नाई चाय पियावे के रहा तो नुअन वाला चाय कौन जरूरी रहा? का दुलहिन, ई नुअन वाला चाय भर के लाई हो ललका दखिनहा में? ई कौन तौर तरीका हुआ तोहार? इहे हम सिखाए हैं, हाँ? कि हमरे घरे के आवे तेकर नुअन भर के चाय लाके दे दियो। कुछ तमीज उमीज बाय कि नाई बाटे? अरे मम्मी जी, सॉरी, सॉरी, गलती से होई गे शायद, हम्मे ई लागी चिनिया हुआ तो उ नमकवा के डब्बा रहा, एक कहीं में डब्बा रहा। नीति हुई कि दादा हमरे पतोहिया से कब्बो कौनो चीज मांगे जाचे ना, यही नाते उनका पतोहिया नुअन भर के लाके चाय दे दी हमरे इनके पिए के। हे, हे ललका दखिनहा, तोहरे सब झूठे झूठे अपदुआ ना हमरे मूड़े पे लादो। जानी, एमन हमरे पतोहिया गलती बा। कौनो मलाल होई ओकरे मन में, जौन किहे होई तोहरे सबके साथे ऐसे। हाँ, कुछ होई कौनो बात। करे दुलहिनिया, कौनो दिन रात के ई बदला लिहे है रे? अरे अम्मा, ना जानो तबे नीक बाटे। आप नाई जनती हो, अब हम कहे लागब ना, तो कहबू कि ललका दखिनहा खाली तोहे सब बुराई करत ही। रहे दियो, अब बात गहरी बाटे। ललका चाची, दखिनहा चाची समझ गई कौने बात का है कि नाई ललका चाची, दखिनहा चाची?